अरे खेतवा त खाई गइले सड़वा। बैगन। खेतवा त खाई गइले सड़वा। बंद भइल बेचल जब से पड़वा, खेतवा त खाई गइले सड़वा। जरई ससुर कई जबरान रही, सोचे अब लगाइब, अब लगाइब। हाँ? पता नाई कहाँ से बहोर देहेन, आए साँड़ रहेन, चपार देहेन, बराबर कई देहेन। का हो? जात है। कहाँ जात है? जात है, कुछ पैसा हो दा तनी तो। पैसा तो नाई ले। बाबू, एक बात बताई? हाँ। जाए के मतलब हम जात है अब कमाए। अरे जो बीएड पीटीसी के है? अब के थई, कौन फायदा जना देखत नाई है? सरवा दुनिया के स्कूल बंद होइ जात बाटे। हाँ? हाँ? केहू नौकरी मिलते नहीं आए तो का एम कटहर छोलब बतावा? तो बीएड पीटीसी के ओका का करबा जौन धरे यहाँ? माई कह दो चूल्हो में नाई के, हाँ। रोटी सेक ले। अब हम कुछ कही वही नहीं पाए, मार जी आते आए, ना तो फांसी उसी लगा लिए, जाना कि नहीं आए। करे हम मान के गोहूँ बेचे, मान के धान बेचे, और कैसे बचाए बचाए तोका पढ़ाए लिखाए, बीएड बीटीसी कराए, और तै जात है परदेस। का करे दादी बताओ बे? हम परेशान हो जाई बाबू, सरवा दुनिया के स्कूलवा बंद कर दियत बाटे, नौकरी ना मिल रहा। अच्छा शादी में हम आशा लगाए है कि हमारा वैकेंसी आवत बाटे, हम पार हो जाबे, अपन सबका पूरा घर और वाले के संभारब। कुल हमार सपना खराब हो गया। सपना खराब होत है? आय? सपना खराब होत है। और एक चीज जानता है, अब ये गठिया लिया दिमाग में, हमार बात सुना पहले। सुनत है। यही बात गठिया लिया। और अब हाँ। परदेस जा। ओकर हचाहच के लड़किया देखा है? हचाहच, हाँ, हाँ, ओकर देखे है। ठेला लगाए रहा, जवन बंगला बनवाए बा, पूरा चार चक्का से ले कुल ऊपर के एकदम रंगदारी छांटत बा, जवन जवन गाड़ी खरीद लेहे बा। और तोका बीएड कराए, बीटीसी कराए, तमाशा के मड़ैया नाई बन पाए। बात तो सही है। चुआ ससुर कई बरसात में गोड़े कोरी चुए त मूड़े कोरी आए, मूड़े वाली चुए त गोड़े कोरी आए। गड़ फाट गया त बा, हमें से यही में सोवे में नाई दुश्वार होई के बा। बस करा बाबू, बस करा। और पास पास गड़ न फाटे, अब हम जाते कमा चार पैसे मोट में जीवन होई। अब तो कसै बाबू कौनो कष्ट न पड़े, जो कर्जा कुआं बा कुल भर दे, ठीक बा? जा, जात है त मन लगाए के रहा मैं। न लागे तब? न काहे के न लागे। बैगन। बाबू, हमार, मैं तोहार याद आए। अरे जिंदगी भर बाबू वही रही। तो आओ केहू बाबू बनबा? हाँ? हाँ। उनका बिना न सोचबा? ना सोचब। ना सोचबा, तोहका त कुछ पढ़ाई लिखाई दे रहे, चतुर चालाक कई दे रहे, तू तो चालाक आ, लेकिन ससुर पढ़े लिखे के बाद गोबर रहा। पढ़ाई के मतलब ई नाय होत कि तू नौकरिये पावा। जिए के तरीका मालूम होत है कि जीवन जिए के तरीका, नौकरी नाय पाया त कौनो बात नाय है। सिर्फ नौकरी ना पाए, पढ़ लिख के कौन फायदा? अरे सरवा, हम कहत हई कम से कम अगर दिमकवा होत न तब समझते कि पढ़े लिखे के बाद ये फायदा कि समाज में घूमबा टहरबा तो चार आदमी देखी कि हाँ, शिक्षित आदमी है, पढ़ा लिखा है। चार आदमी जमनी साथ हम कौनो सारे से ना मतलब रखे चाहते हैं। हमार बिगड़त चाल ना मत कुल बिगड़ा दिखात में जाना कि नहीं आए। हाँ, तै का कहे चाहते बताओ? हम कहा ये चाहत है, हाँ। हमें दे 1200 रुपये है। 1200 रुपये ना है, ये जौन बा लेके जा, हला। हाँ। हाँ, जौन हमरे साथे बा, वही ले, हला, हाँ, पकड़ा। तेरा। ए, हम 2 रुपये में तोरा उखड़े, का उखड़े? वही बचा बा, हमने तोरे पढ़ाई में हम एकदम चपहर उठे। मैं लागत ये तू 2 रुपये फीसे धरे रहा, 2 रुपये फीस लागे। निपोरा दिन करा, मैं पैसा लेके आवा जा, हम 2 रुपये लेके जाबे, ओ चुरनो भरे के नाई बाटे। हम अपने जीवन में केहू से हाथ नाई फैलाए है और न फैलाइब। जानत है? ना फैलाइबा? ना फैलाइब, केहू से न मांगब एक रुपया। देखा, हम जात है, हम जान खोचाहिन जिन करा, ठीक बाटे? खोचाहिन ना, तू जा, चाहे जैसे ही जा। कैसे जाब राजू, तू मूड जिन खराब करा बाबू हो। हाँ? जाना कि नहीं? तब कहीं ना हम तो ना कुछ बोली। जब देबा बटुर जाबा, देबा मैं मना कि नहीं पैसे। पैसा। अब बस आदत देख, देख तो ना सोच समझ में आवत है। हमरी बात ना जे, जे। तो देबा तब जाबै। टिकट निकलवा बाटे। खा पी अपना जो सोखा रोखा चला जाबै। अरे का करी, धनवा कैसे लागे रे? धनवा किराया लगावे के, हमें पैसे दे। और हे, ठंडिया में बियाहवा तोहार बा। बियाहवा बा, आई त का खाई हो? अरे। हाँ? कह दिए अपने माई से मांग लेंगे गेहूं चाउर। करे, जेकर बियाह शादी होत है, वो जिंदगी भर अपने महतारी बाप से मांगे कि आए कि अपने मनसेधू से मांगे? मनसेधू घरे खाई जौन मांगे। अरे, तोर माई केकरे घरे के रही? नाना के। या हमें बनावत बा। तू तो देखे रे, मंगावत रहा, जात रहा, कुछ साइकिल साइकिल ढोए ले आवत रहा। कहिया रे? अरे हम ना देखे रहे, जब जात रहा तो आना ही। एक ओरी बाइक बैठावत रहा, एक ओरी बीच में लाद लेत रहा हुई। बैगन। बोरी बोरी गेहूं चाउर ढोए ले आया तो राई है, आज निपोरा बतलाए। वैसे ना कह दिया, हरामजादू का आवे, कोई आवे, इन ले जाए गेहूं चाउर खाए, राय ना तो देखा, करे कोई बियाह करे ना आज भैया। करे, जे अपने बिटिया के बियाह करता, अपने मूड़े के बोझ हटावत है कि मूड़े पर और लादत है? तो तू ढोई लेके आया, हम देखे है, तू वही कहब ना। चला, जा, ये 2 रुपये बा हमरे, ये लेके जा, हमरे बा ना, हला पकड़ा। 2 रुपये में केहू के रोवा खरीदे अपना मिले। जे। जे, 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 जे। सरऊ चुरऊ, सरऊ धरे होबा, जा लेके जाओ भाई। जात है, एक बोरी गेहूं चपार के बेचब, हो जाए कुल काम, इन तोरे काम ना सुनब रोज रोज। जे। अरे ये बीटीसी के रहे ना।